हाय, स्वागत है आपका कॉमेडी अंदाज चैनल में। वीडियो को देखने से पहले सब्सक्राइब करना ना भूलें। Let's go watch video and enjoy. यार अंकित भाई। हाँ। ना फेसबुक पे अपने पोस्ट पर कोई कमेंट आवत बा, ना लाइक आवत बा, मतलब सोशल मीडिया पर अपने सबके क्रेज कम हो जात बा। तो काउ करा जाए? कुछ ऐसन कीन जाए, जैसे समाज सेवा कीन जाए, जेकर तरफ आदमी के आकर्षण ज्यादा रहे, तो ओकर कमेंट आए, लाइक आए, अपने सब पॉपुलर हो जाओ जी, एकदम हिट हो जाओ जी। तो समाज सेवा कैसे करा जात है? अब ऐसे में जैसे कोरोना चलत बा, बाहर से मजदूर वगैरह आवत हैं, जो सोनू सूद करत है। हाँ, उनका सबके कोई मदद कीन जाए, प्रवासी मजदूरन के। हाँ। सब बहुत लाइक कमेंट आवत बा। हाँ, सोनू सूद के ऐसे भी खूब बड़ाई हुआ भैया। हाँ, चलो, केहू देखा जाए, फिर अगर मिले तो फिर मदद करो भाई। जरूर, जरूर। हैं? चलो, हेरा जाए कौनो का। वाह, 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 क्या बात बाबा। हाँ, हाँ, चलो, पकड़ो, पकड़ो। बहुत परेशान आदमी है यार, गाड़ी स्टार्ट करो। बहुत परेशान आदमी है। स्टार्ट करो, अरे दादा। फटफटिया। बोरिया वोरिया ले बेचारा आवत बा। ए, रुको, रुको, रुको। तुम यार, अंकित भाई, तू वीडियो बनाओ यार, वीडियो बनाओ तू। क्यों? प्रवासी मजदूर। आहि रे मोरे दैया, कितना गरीब आदमी है, एकदम पेट वेट खाली है। 500-600 किलोमीटर से पैदल आ रहे हैं भैया। जरूर, जरूर। कुछ इनकी मदद करनी चाहिए, मदद करनी चाहिए। कुछ दियो। परेशान मत होइए, आप हमारे देश के नागरिक हैं, प्रवासी मजदूर हैं। अगर कोरोना के क्षेत्र में आपको कोई प्रॉब्लम हुई तो हम लोग आपकी सहायता करने के लिए वाले हैं। हमारा नाम है सुनील कुमार। ये लीजिए आप। हाँ, अच्छा लीजिए और ये कुछ खाने पीने के लिए लीजिए। और कैसा महसूस कर रहे हैं अब आप? बढ़िया महसूस कर रहे हैं ना? तो क्या हम जान सकते हैं आप कहाँ से आ रहे हैं? करबी लावे गए रहन, बरसीन वही काटे, वही लेके आई थन। बवासीर? करबी, बरसीन। बरसीन क्या होता है? बरसीन हुआ तो वही जौन छगड़िया उगड़ियन के ताई काट के लावा। कहाँ से आ रहे हैं आप? खेते गए रहन। घर कहाँ पड़ता है आपका? वही जहाँ भैंसिया बानी वो बगलिया तो। अरे यार, हम समझे आप कहीं परदेश से आ रहे हैं, फालतू में खर्चा करा दिए। समोसा दीजिए हमारा। ओए। अरे अंकित यार, 5 रुपया के बिस्कुटो ले गवा, हम समझन कहूँ अंत साहब का गाँव के माने जाएगा। छोड़ो सारे, छोड़ो, छोड़ो। यार, देखे में लागत रहा प्रवासी मजदूर है, कोई एंगल से नहीं लागत, इतना गरीब आदमी पर फटे हाल रहा। लागत तो रहबे बस आज। हमें नहीं लागत रहा यही गाँव में काटे हैं, लेकिन ये फोटो अगर ले हो तो एक बार तो पॉपुलर हो जाए, फोटो ले हो ना। हाँ, देखो। फोटो ले हो तो काम हो जाए। फोटो या उबे नहीं भैया। और बने भे? हाँ, देखो। चलबे नहीं के हो तो काओ? फोटो या नहीं के है। यही मारे कहूँ तुम्हें लेके नहीं जाए साथे। 5 रुपया उधर खर्च भा, फोटो आवा नहीं। पता नहीं का हो, लेकिन ओकर वहाँ सेकंड चलत है, 1, 2, 3। हम वह कैमरा वैसे उंगरिया मारे ना एकदम बस खाली। उंगरिया मारे ना, उंगरिया मारे नहीं मारे, तुम्हें कौन ले जाएंगे मन कहते। 5 रुपया तुम्हें देबो, बैठो। चलो। भैया, ये राम प्रकाश कहाँ जा रहा, बता सकत है? राम प्रकाश वर्मा। राम प्रकाश? हाँ, राम प्रकाश वर्मा। कौने गाँव को है? कौने गाँव को भैया? गौरा, गौरा। गौरा, गौरा। गौरा। उनसे कौन काम बा हो? हाँ, थोड़ा काम है, जानो, गुजारे का पढ़ावत वढ़ावत थे, तो कहाँ जाई? राम प्रकाश। हाँ, हाँ। का करत? मास्टर हैं। मास्टर हैं। गणित में पढ़ावत है, जोड़ा घटाव सिखावत। ओ, गधन का पढ़ावत है। गधन, हाँ। हाँ, तो नहीं खेचा रहा भैया। अच्छा, पढ़ावत है? पढ़ावत। और बता दो, थोड़ा जल्दी में हन। भैया, कहाँ जाए के रहा? अरे, ये मार साहब हैं। चुप रहते हो यार, भाई का जाने कार के लोग। का यार, तू रास्ता बताओ। नहीं, नहीं। हमसे पूछो यार, हमें यह पूरे बिरगिटिया के पतिया कोलिया गली गली जानी थे हम। न तो हम मानते हैं, हमें काल के लुगरी जो नावर है, बहुत जाना थे। नहीं, उनसे नहीं मतलब है, आप बताओ। हाँ, भाई। राम प्रकाश। राम प्रकाश वर्मा। राम प्रकाश वर्मा, हाँ, हाँ, हमें लागत वही बजरिया के किनरवा है। कौन बजारिया है? संजयगंज है, कौन है? हमें नहीं पता है, हमें पता हो तो काहे पूछित आपसे। चलो, और के कहूँ पूछ लेंगे यार। अरे चुप रहा, वो का बा भैया, कहाँ जाए के बा? दादा, का बा? फिर आ गयो तू, यार, हम निकाल बक। तुम्हें हम बताई देन। कहाँ लड़का है, बहुत डिस्टर्ब करता है। अरे गौना ही काटे, जनते हो आजकल के लौंडे के बीच में उंगली करे के ज्यादा उरात है। तो बताओ ना जल्दी दादा। बताई थे तो काहे, ई चूतिया है काहे? नहीं चूतिया है। तो चुप कराई था, मैं तो चुप कराई था। चुप रहा यार। भैया, कहाँ आप लोग का जइहैं, कहाँ जाए के बा? फिर आ गयो तू, भाग गयो नहीं। इनका लाग हम चूतिया है ना, हम चूतिया है, बताओ। नहीं, नहीं, आप चूतिया नहीं हैं, तो थोड़ा जल्दी करें, लेट होता है। इनका बैठाए हो, कहा था कि रास्ता हम ना बताए, वो आगे पूछो। ना बताए इनका हम बेवकूफ नहीं, नहीं, कहा था जोन, बताओ तो हम बता दी कि लौट के ना आओ यार। Oh, no! चलो अच्छा, छोड़ो का सब, राम प्रकाश किया जाएगा। हाँ, राम प्रकाश किया जाएगा। तो राम प्रकाश, यार, राम प्रकाश, अच्छा, जानत हो भैया, चेहरा से पहचानत हो। अब वस नहीं नाव से हिलाए हैं। है मुँहे मा, है मुँहे मा कि कहाँ है उनके घर। लेकिन जौन है राम प्रकाश, आप काम करो। तुम्हें कुछ नहीं पता है, चलो यार। तो चुप रहबो यार। अरे भैया, दादा, का भो, काहे लड़त हा? उनके का भो, रास्ता सही बताओ ना। तू बताओ, तू बताओ, राम प्रकाश के घर कहाँ है? चलो रहा दो, आगे पूछ लेते हैं भैया। रुक जा। आगे पूछ लेते हैं। सुनबो तो भैया, काहे तू गुस्सा आता है यार? सुनो, हम बताइए। तो बताओ बो। हाँ, बताई था, रुक जाओ। राम प्रकाश, एक काम करो तू। हाँ। राम प्रकाश मास्टर हुए। हाँ, मास्टर हुए। पढ़ावत है। हाँ। उनसे तुम्हें काम है। हाँ भैया, हाँ। तो एक काम करो। अच्छा, कंफर्म हो तू, उन्हें किया जाएगा तुम्हें राम प्रकाश से क्या? अरे हाँ भैया, उन्हें किया जाएगा। यार, ये झगड़ा क्या नहीं करा यार? एक घंटा लगाओ तो यार, बताओ रास्ता। नहीं, ये कहेंगे, सोच लियो, दोनों ने, उन्हें किया जाएगा। राम प्रकाश वर्मा मास्टर साहब। उन्हें किया जाएगा, उन्हें किया जाएगा ना? हाँ, उन्हें किया जाएगा। जानी थे भैया, बतावे आपका कहाँ जाएगा? या इनसे पूछो। फिर आ गए तो निकल जा, मारे ना कटे कंडा वो है, मुंह मारे चले, बक। ये यार आदमी डिस्टर्ब करता है। कुछ पता नहीं, इनका चूतिया लागी था, इनके। चूतिया है? नहीं है, नहीं, पहले रहे, बहुत अच्छा आदमी। भाग गयो नहीं, तुम्हें हम, तुम्हें जाए है हुआं। मास्टर खियाँ। मास्टर खियाँ। तो हियाँ से तो लगभग जाबो 1 किलोमीटर, तो मझनावा पड़े। अच्छा। तो हुआं से दहिने घूम जाओ। लेकिन पहुँचबो ना तब। एक काम करो तू। अगर तू बाएं घूमता हो, तब देवढ़ी पहुँच जाबो। उधर से ना पहुँचबो। भैया, जल्दी बताओ तो, बड़ी गर्मी होत बा, हम तंग आ गए। आधा घंटा से आप रास्ता बताओ तो, जाना तो बताओ, बताओ तो बताओ, नहीं चला जाए यार। नहीं तो जाइए हम। शांत रहो। तो क्लियर है, हम जान गए तो है राम प्रकाश खिया जाए के। हाँ, मोरे भैया, संजयगंज जाए के है, वो मास्टर हुए, हाँ। पढ़ावत ही। ठीक, एक काम करो, आप इधर से अगर जाबो, अगर यहाँ से दहिने घूम जाबो, तो मान चलो कि आप ना पहुँच पाबो। अगर लेकिन बाएं घूमत हो, वो रास्ता जाके डेउढ़ी नहीं करे, तब हो ना पहुँच पाबो। तो उनके खियाँ का करे जाबो यार? काम है। आदमी ठीक नहीं है यार। जाना पता नहीं उनका कौन काम पड़ गया, तो और केहू पूछो, पूरी ब्रिगेडिया में सबके बताई। उनके छोड़ केहू भी पूछो, एकदम नाव भर ले लियो तू, सबका जानी, सबका पहचानी थे हम। नहीं, उन्हीं खिया जाए है ना। तो उन्हीं खिया जाए है तो अब यही आए कि बताएं कि जाओ चौराहा से बैठी है, दहिने अगर घूम तो उधर पहुँचबो। का करे उनके खिया जाबो यार, छोड़ो। हाँ? छोड़ो, रहा जो ना जाओ उनके खिया। अरे वो आदमी भैया, नहीं। जरूरी है महाराज। जानत हो तो बताओ भा, तो बहुत, नहीं तो नहीं, नहीं, ना जाने। बताई थन। जानत हो ना? बताई थन, लेकिन वो आदमी नहीं ठीक है यार। एका हम जाने ना, नमवे से लागत बा राम प्रकाश। जानत हो राम प्रकाश का? जानत जाते हुए यार, ऐसा तो है नहीं तो ना जानत। जानत हो कि ना जानते हो, ये बताओ। तू लेवी लेवी न करो, पीछे बैठा रहा हुआ, हम दू जने बकता ही नहीं करता है ना। हाँ, बड़े हुआ। हाँ भैया, कहाँ जइहैं? फिर तू आए गयो? अरे दादा, पूछत है, रास्ता बताए जो इनका सबका चला अरे तो जाए। हम गरियावत हन का? अरे दादा। हम नहीं रास्ता बतावत हन। इनकर, हट। तो राम प्रकाश यहाँ तुम्हें जाए है और मास्टर हुए, पढ़ावत है और जिद बांध रहे हो, जाबो जरूर। तो काम करो, ये आगे जाए के लगभग दहिने घूमे हो तो मझिनाव पहुँच जाबो, ये रास्ता ना जाए। वो आगे एक थोड़े भैंस बांधी है, भैंस के बगल से कलिया जौन है, अगर वो कलिया निकलता हो तो आप चला जाबो डेउढ़ी। अच्छा, वहू ना जाने हो, जाए हो। काम करो आप जौन है, आगे जाके पूछ लेते हो। ये भाई, कैसा आदमी है, एकदम वैसे है। चलो, एक घंटा टाइम पास भा हमार।